जल्दी जल्दी बहिनी कंडिया थापि लेई, एक ठे हमरे पतोह बा, पतोह से हम एतना परेशान होइ गए हई, का बताई। जब तो बियाह होए के रहल, सब कहले एतना लड़किया करतबी बा, एतनी खटेली बा, एतना काम करैले, ये अब तो ओकर जंगरा कुली चरि गयल, दिन भर खाली सुत्ते सुत्ते खटिया करी तोरैले। सब कहले लड़किया पूरा गुण संपन्न बाय, ओकरे अंदर हर एक चीज का गुण बाय। ओकर जौन अगुआ है नी, अगुआ कहनी नी बहिनी, उ तो 50 मनई के खाना अकेले बनाई के खिया सकैले। यह बहिनी लोगन तीन मनई के खाना बनौले में दुपहरिया तिजहरिया बीत जाती बा, बगैर दुपहरिया खाना एको दिन ना मिले के बाय, एक दिन तो उपवासे करे पड़ जाला। अगुआ मिली जाती तो मारे तो उनका लिदौरवा निकरी जात। एतना झूठ बोल के बियाह कत्तो होला? हमार बेटवा एतना सीधा साधा भोला भाला रहल है, हमरे बेटवा के ले जाए के बोरी देहले, हमरे बेटवा के फंसाई देहले है। नैहरे में त आँख धोए के कुछ देखले ना बा, ससुरे में आइल बा दन्नापा चलावती बा। अपने में कुल उ मारे मरौझा भैरा बहिनी कटौवल मरौवल करे पाँच छह मिला रहने हैं। अहे आइल बा जतनी आराम से खाती बा उतने ओके दुख धइले बा। जब बहिनी खाना बनावे वाली समय होई तबे बीमार पड़ जाई, ओकरे पहिले एतना अपने दीदी बहिनी से हंसी बोली मकलाई के बतियाई, आ जब खाना बनावे के टाइम होई बीमार पड़ जाई। तब ओके हैया तावन माई धई लेनी, उलट के जाए लगैले। जब बहिनी हम खाना बनाई के धई देब, आई जतना कुल खाना रही, कुल खाना बटोर के सफर चट का नाई खा नाई। का हो अम्मा, तोहार पतोहिया ना लौकती बा, अकेले काहे कंडवा थापती बाटू? अब तो हमारे अम्मा तू आराम कइ ले, तू रहाई दे तू न करे के, जब से पतोहिया ले आइल बाटू, अब तो तुहे आराम ही आराम होई। का करे आइल बाटू कंडा अंडा थापे? का बताई ललका बहिनी, का बताई, हमार पतोहिया जब वही लायक रहत त हमें कवन जरूरी है करे के, पुरनियावा कथी पे। का बताई अम्मा, गाँव भर में तोहरे पतोहिया एकठी खाली मिलल बा खराब, नहीं देखत त हइया हो। सबका पतोहिया छटक छटक करत बाटिन, खात बाटिन, मकलात बाटिन। अगुआवा जवन रहनी हुए बोरी दहनी फूक दहनी, हमार घर जारी बारी गयल। का बताई, न कुछ भीख मंगवे लेनी देनी देल बाटे, न कुछ। ना तो दुल्हनिया निकी बाय, मोटी भैंस भसीड़ी सके। अरे हमारी अम्मा, तुहे ना पता का, कलजुग लग गल, घोर कलजुग लग गयल बाय। आजकल बियाह होए अम्मा बड़ा टहियाए के करे, बहुत पनियाए के करे, ऐसे तुहरे के नहीं ना गइलू, चुप्पे से कइ आइलू, सोचलू गाँव गाड़ा के जानी न पावे। अब तो हो हमारी अम्मा वो टटका मजा रूप फुकाए के भभूत भूत धरे रही है न, जब चाबू लड़किया देखे न, वही पनिया में घोट के पियाए दिए, तार मतिये मारी जाली, उहा लड़किया पसंद करबू। सही कहती बाटी ललकी, लगत बा यह घटना हमरहो साथे भयल बाय। बहुत पछतात बाटी, बहुत एकदम से रोवत रोवत ऐसन पतोह पाए के हमार आँख के बरौनी झरि जाती बाय। देखत हइया, उ सूरज देवता एकदम कपारे पे चढ़ के बैठ गयल बाटे, लेकिन तबहिन उठाई ना होई मोटकनवा। जाए दहो हमारी अम्मा, इहो कौनो सही मेहरारू के लक्षण थोड़ी न बाय, 12-12 बजे ले सुता वाला। का बताई हो हमारी अम्मा, हमरे बड़कू जन का न नसीब फूटि गल, नसीब फूटि गल बड़की जिज्जी के पाई के। अबहिन बगिया में जाए के बा महुआ बीने, कुल महुआ हमार गिर के पटरा भयल होई, चोराए कुली लई जात हुई, एतनो भर के ना बा कि अच्छा बूढ़ा कंडिया थापत बाटिन, जाई बगिया में से महुआ बीनी लाई। हाय राजा, तब तो हमार लही जाई, जब तक बूढ़ा कंडी थापती बाटी, चलत बाटी महुआ तबलिक बीन के कुल उठा लाई बे। हे अम्मा, कंडिया तू थापा, हमें बहुत जरूरी काम याद आई गल बा, हम जात बाटी काम करे आपन। ई हमारे भिटौरवा मन से रोज रोज गोइठवा कैसे कम होई जाला, जैसे लगल भतरा काटी कौनो निकाल लई जाती बा में से गोइठवा। इहे कुल नकसान, इहे कुल नकसान देखी ना जाता, अकेला जियरा कहाँ छपटिया छपटिया करे, कहाँ कहाँ देखे। केहू ना घरे बा, चलत बाटी अपन चाय बनाई के खाब गरम गरम, तबली के अपन जीभ चटकारी लई, सवाद लई लेन। बनवरिया दहिजरा का पूत बन हमार बुढ़िया बाय। केतना बढ़िया लागत है राजा चाहवा अकेला अकेला पियले में, बुढ़िया हमार ना रहत ना हमार मरदा रहत, हमें बहुत निक लागला। दुई चार दिन के ना, दुई चार दिन के ना, राजा जाए दा नैहरवा, दुई चार दिन के ना। राजा जाए दा नैहरवा, दुई चार दिन के ना, राजा जाए दा नैहरवा, दुई चार दिन के ना। हरे हरे बसवा के नैया बनाए दा, हरे हरे बसवा के नैया बनाए दा, हरे हरे बसवा के नैया बनाए दा, नैया चढ़ के ना, अरे नैया चढ़ के ना, राजा जाए दा नैहरवा, नैया चढ़ के ना, राजा जाए दा नैहरवा, नैया चढ़ के ना। राजा जाए दा नैहरवा, दुई चार दिन के ना, राजा जाए दा नैहरवा, दुई चार दिन के ना। का रे मोटकी भैंसिया, त हमसे पूछती त हम तोके दुइया चार दिन खातिन, जिंदगी भर खातिन जाए दियइत। तै मोटकी भैंसिया हमें तंचो ना भवती रे, तंचो ना भवती। हमार उमर देख, आपन उमर देख, पता न कान कैसे हमार बियाह कुल कराए देने बुढ़िया ठेलिया के साथे। हम 16 साल क लवंडा बाटी, आ त 35 साल क बुढ़िया बाटी। पता न कान कवन अगुआ इतनी रहल ये, ओकर आँख फूटि गइल, ना लौकत रहल, हम 35 साल के मेहरारू साथे फंसाए देहले। हमरे दादा क मौसी अगुवाई करवाए के फंसाए देहनी। जब से गईनी अगुवाई करवाए के, तब से लवटनी ना, बिना छलले कईनी बांस। जानी ला ओकरे आगे का बोलबे करी दीदी बहिनी लोगन। मौसी क उ हाल करतो कि भुला जातिन फिर अगुवाई करवावे। का रे झिरमिटहवा त 16 साल के बाटे, 16 साल के त बाटे। मुँहा से कहले त 16 साल। किसुली अस का झुराइल खटाई की नाही चिमटोइल। हे मोटकनवा का नानी, ज्यादा मत बोला। अबहिन हमार बेटउआ कई दिन कर रहल है। अगुआइन के अब का बताई, फंसाए के देहनी, हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कई देहनी है। देखो अम्मा, देखो कैसे अकेले बने बने चाय कैसे सुड़का लेती है, कैसे पियती बा, एकरे लाज लिहाजी बा। हमारी अम्मा सबेरे से खटती खटती मरी जाती बा, कंडी थापि के आवती बा। अब हमारी अम्मा तोके बनाइ के खियाई, फिर जाई महुआ बीने, अपना खाली अकेले चाय बनाइ के पियबी। जब एतनी मेहनत कइके आज चहवा अपना खातिन कैसो बनइबे कैली है, वही में दुई पसर और पानी चीनी डार के दुई मनइन खातिन और बढ़ाई देली होती। का रे दहिजरा का पूत, नहीं त हमारे जांगर ना लगत, हमार जांगरा घटी ना जाते, दुई मनइन के चाय बनावे लगी तो। तोर का किस्मत फूटल बाय, ऐसन सासु ऐसन मरद पाई के हमारे किस्मत फूटि गयल बाय। अरे तोर पिछवा माई तोर खड़ी बाटिन, कौनो कंटाइन से कमी ना है, कान का कर बियाह करवाए देहनी है। जब अपने सिखावे पढ़ावे के रहल है, अपने साथे ला ले अपने बेटवा के घुमाए के रहल है। जब से हम बियाह के आयल बाटी है घर में, दुनहु का जाना हमारी इज्जत, अक्को पैसा की इज्जत तन्हे कैला हमार। नानी नहीं त ढेर बोले मती, घरा में झौलिया रखल बा, झौली उठाए के जाए के बगिया में जतनी महुआ गिरल बा कुल बीन के उठाए ले आवा। का रे दहिजरा का पूत, नहीं त हमार माई दादा तोरे साथे बियाह कैले बाटे महुआ बीने खातिर रे? जा महुआ बीने, हम तोके महुआ बीने वाली लौकत बाटी? को हो अम्मा, तोहरे घर में कैसन महाभारत ही होती बाय, पूरा गाँव में सुनात बाय। नई नई नवेली पतोह तोहर इतनी तेज तेज बोलती बाय, पूरा गाँव मन का मनइया सुनी सुनी हंसत बाटे। का बताई दखिनहा, का बताई, हम माई पूता रहत रहनी है, कौनो झगड़ा ना होत रहा, केहू जानी ना पावत रहा, या घर में मनई रहे ने। लेकिन तैहा एकटी हथनंदनवा भैंस आई गई बा, चौंकरैले, एतना तेज तेज बोलैले कि कौनो चीज समझावे बतावे त लगैले चिल्लाए। काहे हो हमार बड़की जिज्जी, सास मर्दे से जबान ना लड़ावे के चाही। हाँ, हाँ, भतार काटो, तोहर देखे कहाँ बाटी? अपने मर्द तू आरती उतारैलू सझवा सबेरवा तीनों टाइम ये मिलाई के दुपहरियावा में। अरे अम्मा, तोहरे पतोही कुछ कहे लायक ना निक लगाई के। कुछ जो है ना बतावे समझावे कोशिश करत तीसी की नहीं नाचा लगैनी जैसे तौरा पे तीसिया नाचैले। हे दखिनहा, चली जा तू अपने घरे, हमरे घर के रहा तो मामला में तू टांग लड़ावे के आइल बाटू बड़ा फैसला तोड़े वाली। पहले जाए आपन आपन देखा, तब दूसरे घर में आई फैसला तोड़िया। बाबू, हमार तो यह जीव कहत बा बनवारी, एन्हे छोड़ देता तो हमें बड़ा निक रहत है। हम बेशक इनके वजह से थाना पुलिस अदालत काट लिए तो जेली, लेकिन तेसन पतोहिन के अपने घरे में ना रखबे। हे बुढ़िया कुकुरिया, तोरे घरे के रहा चाहला रे? तोरे घरे हमहू ना रहा चाहित। गना गहना देवे न गुरिया देवे के। अका के दूर ऐसे देल बाटी के फुकी दे उड़ी जाई गहना गुरिया ऐसे। अब बतिया करत बाटी रजवाड़न वाला। हाँ अम्मा, एके छोड़ दे, छोड़ दे अम्मा, एके हम ना झेल पाइबे। जब से आइल बा तब से हमरे मूड़े पे चढ़ के बैठल बा। बहुत बढ़िया होत बा, बड़कू जन के छोड़ छाड़ होई जात बा, ताकि बड़कू जन के फिर से दोबारा बियाह होई, फिर से पियर की दाल भात खाए के मिली, मजा आई है राजा। ए अम्मा, अम्मा हो, तोहार कुल महुआ वाला ललका चाची बीनी ले जाती बाटिन बगिया मन से। का करी, यह कठी पतोह है हमार, जब से आइल बा घर फूकी देती बा, सत्यानाश होई जात बा, कुल बार हमार नुकसान है, नुकसान होत बा, कुल हमार बिलाता है बा, जब से बियाह भयल बा ये करे। और ये दादा रे दादा, हम यह का करत बाटी, कुली अब ललकी महुआ बीनी ले आई, हमहू पहुँचल होइत का झौली बीन के ले आल होइत महुआ। ठीक है कलुआ, जो तब बगिया में तनकी कही दे ललका से कि अब्बा आवत बाटिन, आज तुहे बतइहैं, आज मारती है पुटुकी जाबू। जो कलुआ बिनु हमार महुआ, हम तोके 20 रुपया देबे। जो रे बाबू, जो कलुआ, जो, जो, जो बिनु। अब दिहैं अम्मा तोके 20 रुपया, जो। बलाइ ले अपने भाई बाप के, आ चल जो, रह देब हमरे घरे रह के। अब हम अपने बेटवा के धूमधाम से दूसर बियाह करब। हे बुढ़वा, जब चुचुकरिया का दूसर बियाह होइ जाई, अबहिन हम तो 12 साल का लड़की बाटी, हमार तो पता न कन का बियाह होइ जाई। हमरो बियाह टेंशन ना बाय, हमरो अबहिन बियाह होइ जाई, कऊ बियाह होइ जाई। अच्छे अच्छे के घरे जाब हम, हमरे घर लाइन लगवले रहे न बियाही खातिर हमसे। एक दाई कहन खाली तो हमरे बर ताकी द हम घायल होइ जाई। वही मेर तह बटली बाटी घायल कर लायक, जेकरे घरे जाबी सझवे फूकी देबी, ओकर घर जरी बरी जाई। जाए दे अम्मा, छोड़ा जाए द बहस करे के, जब छोड़ छड़ौआ होई गयल बा, अब बड़की जिज्जी चल जइहैं अपने नैहरे, अब कवन जरूरी है बहसी बहसा करे कौनो चीज के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।